का जनी कहाँ चली गई मम्मी हमरे सबेरे सबेरे बिना बताए। कहूँ ज्यादा झगड़वा त न भय हुए पापा से हमरे। अब का करी, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। हम जाई त जाई कहाँ आखिर में? हुआँ जाब त हमका वहाँ फिर मरिहे पिटिहे, कहाँ जाई हम? मम्मी का जनी कहाँ चली गई सबेरे सबेरे। हे, हे बिटिया, का हमार एकदम से घर बर्बाद कइके मनिहो का आए? तुमसे कतनी दाईं कहन, लइ लियो झोरा झंडी आपन, चली जा अपन एक हियाँ, लेकिन तुमका सुनात नहीं हवे, जान परत है। हे पापा, कैसे चली जाई हुआँ हम? ई बताइ दिए, तुमका हमार दुख दर्द नहीं देखात है का? आए, तुमका अपने बिटिया के तनिको तकलीफ नहीं देखात है पापा? कौन मेर तू बदलि गए हो पापा? बताइ दियो, अपने पसंद के एक तो बियाह कराइ दियो, ऊपर से मारत पीटत है तना हमका कि कुछ कहे के नहीं है पापा, हम कैसे चली जाई? वहाँ जाबे त हमा मारिन डारिहैं वे अब। हे बच्ची, तुम्हरे मारा मम्मी का जानी कहाँ चली गई है, ठीक हवे? हाँ, नहीं तो, अउ के बदिया, जब तुम्हरे बूढ़ा, तुम्हरी नंद, तुम्हरे ससुर, सब जने तुमका तो बहुत मानत मुहात है। खाली वही किंचा मार पीटे से तो का तुम्हरे ससुर, सास होरी, नंद होरी तुम्हरे नहीं बोलती कुछ का? जन उनका, हाँ, नहीं तो एक आध थापा मारिन जात है, तो वहाँ न का भई? हे पापा, मम्मी का जानी कहाँ सबेरे सबेरे चली गई हवै, देखाए नहीं पड़ती कहूँ, का जानी कहाँ गई हवै, जाने रहो। अरे बिटिया, चली जा अपने घरे, का बताई तुमका, तू हमार एकदम से घर बर्बाद कइ दिया हो। हैं, नहीं तो हियाँ बियाह गौन कइके मनई बिटिया से छुट्टी पाई जात है आपन, वही लागे आपन ओकर दियात है, बियाह गौन कइके छुट्टी पाई जात है। हमरे खियाँ देख लियो, एक जनी हैं और तीनों लोग देखाए हैं एकदम से, मारे हैं जो कचुआ के धइ दिया, दमाद बाबू रोजे फोने फोन कइ रहे हमें, कहियो न लइके जइहैं, तब पता लागी तुम कहियो तोहार ठिकाना ना लागी तब। अब महतारी तुम्हरे का जनी कहाँ चली गई हैं। अरे बच्चे, का जने के जू लइ लिया है, तब मनिहो का तुम? ये सब तुम डोली हो। ऐसे को थोड़ा ये माने वाली हैं, ना ढिट्ठी ने देखा कैसे बैठी हमें। ये कह बतिया इनके समझ में उबे नहीं करत कि इन्हें नहीं सोचती कि हम अकेले तकलीफ झेल लियाबे, लेकिन हियाँ रहबे तो भाई भौजाई, महतारी बाप सब तकलीफ झेली हैं। ये अपना किंचा तकलीफ नहीं झेल पउती, हियाँ चार पाँच जने इनके पूरे पर घर भरे का तकलीफ दे सकती हमें। बैठी रहा बहिनी, का करे हमका, हमहू चली जाब अपने नैहरे, हमरे बस के नहीं हवे हियाँ रोज है किच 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 दिया खब सुनब, है नहीं तो। हे पापा, मम्मी का जाए दियो, फिर हम चली जाबे। हम ना रुकबे हियाँ, एक मिनट ना रुकबे, हम चली जाबे हियाँ से। हम सही में कही, हम चली जाब, हमरे वजह से कोई परेशानी ना होए। अब हम चली जाब, ना रहबे हियाँ हम। तो का मम्मी का गोहरात हवै? का गोहरात है उनका? अपन बैग उठाओ, जाओ अब। का गोहरात, हम बताइ दिया अब उनका कि गए तुम अपने घरे, ठीक है? जाओ, उठाओ बैग अपन, चलो निकलो अब। जाइत है बहिनी, चली जाबे, लेकिन वे घर में न जाबे, वे घर में न जाबे। ये हमार बाप आए, इनका देख लिया, कौन मेहर करत है, बोलत है। जाए तो कहूँ बहि बिलाई जाबे, मरि कटि जाबे, लेकिन वे घर में लौटि के अब न जाबे। उससे अच्छा तो हम कहूँ जाई ट्रेने उरेने के नीचे आए कटि के मरि जाई, लेकिन वह घर में जाब बहिनी हो, जान लियो कि नरक में जाब है। गई दादा, हाँ नाही तब आइ के बैठी गई रही हैं, जमौड़ा डारी देती, जौन हम जाबे न करती दोबारा। इनका चली सेवा पानी करी, खवाई पियाई, बूढ़ा बूढ़ा कम हमें का, है नाही तब अब जौन मन होई तौन करिहैं बूढ़ा आइ के फिर। का जनी कहाँ वो सबेरे सबेरे चले दिहिन। अरे भगवान, ई बिटिया है कि एकदम दुश्मन भय है। आ मोटकी का जनी कहाँ चली गई, अच्छा है चली गई मोटकी कहूँ, तब इका ओकरी उपायन है, जाई उपाय जाती है, नहीं जाबे न करत मोटकी, जाहिन न दियात है। हाँ नाही तो। हे दुलहिन, चलो जौन है खाना वाना बनाओ, चल के खाई, भूख लाग है। आ तुम्हरे बूढ़ा जो अइहैं तो पूछिहैं तो कहि दियो गई अपने घरे, जने कहिन हम कि जाइत है अपने घरे, ठीक है? ठीक है पापा जी, कहि द्याबे जौन हवे मम्मी जी अइहैं तब कि अपने घरे गई हवैं, कहिन है कि जाइत है अपने घरे, जाबे वहीं आपन, अब जौन दुख सुख होए तौन वहीं आपन काटब झेलब का। अरे मोरी मैया हो, अतने दिन से कहत कहत अब जाए के इनके होश ठिकाने आवा है, गई हैं अब, हाँ नहीं तो। लाओ यही मनियावा से पूछ लेई, नहीं बहिनी कहाँ कहाँ ढूंढा करबे जगजीवन के घरा, हाँ नहीं तो। हे भैया, का हमका जौन है जगजीवन भैया के घर बताए सकत ह, कौन आए? अरे अम्मा जी जौन है, जगजीवन के घर जाए के है आपका, उनके हियाँ तो कोई हइये नहीं है, ताला लाग है। का कहे भैया? त ताला लाग है जगजीवन के हियाँ? त को नहीं हवे? कहाँ है सब जने? कहूँ गहाँ घूमे उमे का? का बात है अम्मा, जौन तुमका पता नहीं हवे का कि जौन है जगजीवन मरे 2 साल होइ गवा है, और बेटवा रहा एक ठो, तो बाहर नौकरी करत रहा है, तो वह बाहर 5-6 महीना होइ गया है, अपने महतारी का लिहे गए, ताला लगाए दिन, हियाँ को नहीं रहत है अब। कैसे बपवा खतम होइ गया रहा है, फिर महतारी उनका अकेले हियाँ रहत ही रही है, बेटौनो रहा रहा, जब बेटौना का नौकरी लागी गया अपन बम्बई मा, तो हुआँ रहे लगता है, महतारी को अपने लिहे गए, तो हियाँ ताला लाग गया है। अच्छा, ठीक है भैया, कौनो बात नहीं। का कुछ काम रहा का? हाँ भैया, काम रहा तब बतवाए न हवे, बहुत जरूरी काम रहा है। तो उनका फोन नंबर वंबर मिल सकत है कि तुम्हें पता हो तो बता देते भैया। ना, फोन नंबर वंबर तो हमका नहीं पता है, वैसे गाँव मा कोऊ का ना पता होई। कैसे फोन उनको लगे आवत आवत नहीं, महतारी रही तब उ बतुआत तुआत रहा हवे, अपन महतारी के फोन दिए रहा है, तब हाल चाल मिलत रहा सबका, जौन हवे लड़िकवा के। अब जब से महतारी के लिहे गए तब से अब हियाँ केकरे लगे फोन करें, जौन है। और अइबो नहीं भवा तब से, वहीं जौन महतारी के लेके गवा है तब से। अब का बताई हम, अब कहाँ जाई दादा? हाँ, नाही तो लव घरे जाई। अब कौन मेर कौन तरकीब लगाई अपने बिटिया खातिर, जौन है। लव जाई नहीं, बिटियो को नहीं बतावा रहे, सोवत ही रही है कि जाइत है बच्चा हो कामे से। अहो का जनी ओके साथे सब है, का कहत बोलत हुए, सुनत हुए घर मा सब जने। हाँ, नाही तो लव चली जाई बहिनी लौट के बिटिया लगे अपने। का जनी हमरे बिटिया किस्मत मा का लिखा हवे। पहला नहीं कहन रहे कि बिटिया लड़िका पसंद करत कई दियो बियाह, वह लड़िका हमरे बिटिया पसंद करत है, लेकिन ये उछन्नी गाड़ा मिर्गहवा हैजा खाई लिए का, हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कई दिहिस है। हाँ, नाही तो लाओ जाई बहिनी हाली हाली, नहीं तो का जनी का करे भगवती गाड़ा हमरे बिटिया के साथे। बिटिया, ए बिटिया, बिटिया, कहाँ गई तुम? बिटिया, हे बिटिया, पूजा, हे बिटिया पूजा, कहाँ है बच्चा, कहाँ गयो? अरे मोरी मैया रे मैया, कहूँ नहीं देखात, पूरे घर मा ढूंढ डारेन अपने बिटिया का। अब का करी दादा, कहाँ गए हमारी बिटिया? अरे हमारी मैया हो, कहाँ हम चली गए उस कामे खातिर बहिनी? हियाँ दूसर काम होई गवा का, भगाई दीन सब जने हमका लागत हमरे बिटिया का। जे देखी जे पूछी तैसे पंचन से। पूजा, हे पूजा, हे बिटिया, कहाँ है यू? बोलती नाही, हाँ नाही तो। का जानी कहाँ चली गई हमारी बिटिया। बिटिया, हे पूजा, पूजा, हे पूजा, हे दुलहिन, पूजा बिटिया कहाँ है हमरे? सबेरे से देखी तो तब से आन, जब से तब से देखी तो देखाती नहीं, पूरे घर भरे में देखी डारेन, कहाँ है? अरे सासू अम्मा, तुम झूठा ही नहीं परेशान हुअत हो। पूजा बहिनी गई अपने घरे, सबेरे उठी है तो अपन चाय पानी करिन दिहन है, खुशी खुशी से उठी है। कहन है भौजी हो, अम्मा मम्मी कहाँ है? कहन बच्ची पता नहीं मम्मी कहाँ गई है, बताए के नहीं गई है। तो कहन ठीक है, मम्मी आई है तो बताए दियो, हम अपने घरे जाइत है। ई का तुम कहत हो? ऐसे तो होई ना नहीं सकत है। हमार बिटिया अपना से गए हुए घरे लौटी गए। हाँ, नहीं तो को कुछ कहिस वहिस है का हमरे बिटिया से? बताए दिया हमका। दुलहिन बताए दिया सही सही बच्चा। का मोटका, का तुम्हरे रहाइस नहीं होई रहा है, आय? बिटिया अपने घरे गए तो तुमका शांति नहीं मिल रही है भाई, आय? बताओ, हंसी खुशी से अपने घरे गए अपने मर्जी से, तो तुमका काहे तकलीफ होई रही है तना ज्यादा? काहे ओकर घर बर्बाद करे में तुम लाग हो? ठीक है, कौनो बात नहीं, अब हम अपने बिटिया लगे फोन कई के पूछित हवे। अपने मन से वो चली गई है बिना हमरे इजाजत के, बिना हमसे मिले हमार बिटिया जाइन नहीं सकत अपने आप से ऐसे। हम आई जाई तब उ जाते, अगर ओकर मनो रहा जाए का, हम आई जाई तब उ जाते। तुम्हरे पंचन के बात ही विश्वास हमका तनिको नहीं हवे, ठीक है? हम जाने तुम्हरे पंचे कुछ कहे होई हो, तब हमार बिटिया हियाँ से गए है, यह जाने रहो। आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं, वो अभी स्विच ऑफ है। एक बात कान खोल के सुन लियो तुम, जो हमरे बिटिया का अब की कुछ भवा ना, तो सोच लियो तुमहू सबका हम यही फूंक दियाबे, बारी दियाबे, मारिन डारब, और वहू जाके उन्हों पंचन का फूंक दियाबे, यह बताए दीत हवे। हाँ नहीं तो। बहुत चिल्ला ओल करो ना मोटका, ठीक है? खाली वह लड़का किंचा झगड़ा कौनो मर्दे मेहरारू में नहीं होत है, हैं? बूढ़ा ना कुछ बोले कहे जाए उनके, ननद उनका कुछ बोले कहे जाए उनका, उनके ससुर नहीं कुछ बोले कहे जात है, वो पंचे तो मानत हवै, हैं? तो कौन दिक्कत है, बताए दिया हमका। अरे, उ आदमी उनका मारत पीटत है तो कौनो इनके गलती होत है, तब तो मारत होए वो। हमका तो लागत हवे तुम कुछ औरे बात है, तुम एतना जन उनके पक्ष लइ रहे हो दमाद के, ठीक है? एक बात कान खोल के सुन लियो तुम, जा हमरे बिटिया का कुछ होइगा तो तुहुक सुख से हम ये घर मा रहै न देब, यह जाने रहो तुम। हाँ, नाहीं तो बूढ़ा बुढ़ऊ नंद के साथे उनका जिंदगी पार होए, ई बताइ दियो हमका कि मर्दे साथे जिंदगी पार होए? जेकरे साथे जिंदगी पार हुए का है, वह हैजा काटा भगवती गाड़ा मारत है, मारत है हमरे बिटिया का, तो कैसे हमार बिटिया रह पाई? बहुत नंद और मुहाई। अब हमहीं ना तुम्हारे पतोहे के अपने बहुत मुहाई, अब बेटौना मारे पीटे रोजे खूंदे, तो ई रह पइहैं हियाँ? पूछ लियो अपने पतोहे से, पूछ लियो। काहे मोटका, काहे ना रह पइहैं, आय? उनके दुइ जने के बीच एक झगड़ा है, तो वहाँ रहे ना रहे वाली कौन बात है? हाँ, नाहीं तो ओके बदे हमार पतोहिया सारा काम बूत करत है, तो काहे के मारपीट होए? हमार बेटौना वह मेर नहीं होए कि अपने मेहरारू का मारे, हाथ उठाए, ठीक है? चला ठीक है, कौनो बात नहीं हवे, लेकिन एक बात कान खोल के सुन लिहो, जब हमरे बिटिया का कुछ भवा तो ठीक नाहीं होई तुम्हरे खातिर, ई हम पहिले बताए दीत है। बताओ ले हाल, आम वहरियन का गन किंचब कामे से, और ये जौन है हरियन बिटियावा का दिमाग केस घुमाई दिहिन कि वो बेचारी कचाए के चली गई। हम होए तो हमार बिटिया के हम अपने जाए को थ्वारो दीत, लेकिन रहि जा तुमका, अब हम बताइत है। जब बिटिया कुछ होई तो जुरते थाने अपने रिपोर्ट लिखउबे, तुम्हरे नाम मिर्गाहू रिपोर्ट लिखउबे। देखियो तुम्हार जो हड्डी न तुरवाए दिहन त कहो। का बात है भौजी, काहे रोआवत ह, का होई गवा? ए भैया, रोई न त का करी, का करी बताई दे भैया, ये बाप हुए, बिटिया हमार पूजा बिटिया चली गई भैया, फिर वही घरे। बताओ नरक मा ढकेल दिहिन ये जानी के, बताओ, हतना मारत पीटत रहा भैया, ये मारिन ऊका भगाए दिहिन हियाँ से। अरे भैया, हम किंचा सुबेरवा आज कामे से निकरी गइन रहा थोड़ी देर, 2 घंटा खातिर, हियाँ हमरे बिटिया के सब जने भगाए दिहिन मिल के। ई का कहत ह भौजी? पूजा बिटिया हुआँ कहाँ गई हमें? कब गई है हियाँ से? जौन है, हुआँ से फोन आवा रहा है, जौन है, वो बगलिया जौन हमरे रहत हैं, वो जौन हमरे साथे पढ़े रहे हैं, वो दोस्त आए हमरे रहे हैं, तो उन्हन के फोन आवा रहा, तो पूछे लागे हाल चाल, तो कहन, "वो तो अपने नैहरे जाना गई हमें, तो अबही तो नहीं पहुँची नहीं हमें, हुआँ कहाँ गई है पूजा बिटिया?" ई का कहत ह भैया? पूजा बिटिया हमार हुआँ नहीं गई हमें, तो कहाँ गई हैं? ए भौजी, हमका गलत ना समझियो। कहूँ यस तो नहीं हवे कि हुआँ से कचानी रही, यहूँ सब जने परेशान कइ डारिन, तो कहूँ गए हुए कटी वटी के मरे वरे न गए हुए, आत्महत्या न करे गए हुए। अरे भैया, का जानी कहाँ गए हमारी बिटिया। अरे दादा हो, ये सब जने मारी डारिन हमरे बिटिया का। अरे भैया, ये मेर न बोला, हमारी बिटिया कहाँ चली गई ददई। हम तो एको दिन न रह पउबे, हम ये जाने होइत अपने बिटिया के छोड़ के न जाइत दादा हो। एक बात कान खोल के सुन लियत जाओ, अगर जो हमरे बिटिया मरी वरी गई होई ना, तो देख लियो जिंदगी भर तुमका पंचन कही जेल के पीछे सड़उबे। ना सड़ाएन तुमका सबका वही जेल के पीछे ना, तो हमारा नाम मोटका देवी नाहीं, यह जाने रहो। हाँ, बताए दीत है। ए भौजी, अबहीं झगड़ा करे के समय नहीं हवे। चलो ढूंढा जाए कहूँ, ओके बदिया ना हुए तो रिपोर्ट लिखावा जाए आपन। चलो भौजी। अरे तो अबहीं बस वस कहूँ देर होई गए होई, आपन कहूँ बैठी उठी होए, चाय पानी करत होए, आपन जौन हवे पहुँचबे करिहैं। हाँ, नाहीं तो पहले ना तो पंच अलग स्वच्छ बनावे लाग्यो हवे। बिना मतलब के बात ना किन का मोटका, आई छोटकौना के कहे मना आवा का, किन जौन है बताए दी तो पीट डारत तुमहू का अब्बे हम। देखा भैया, देखियो, ये बाप हुए, आय, देख लियो, इनका करतूत देख लियो, आय, बतावत हम बस वस कहूँ रुकि गए होई, देर होई गए होई। बताओ, बिटिया के हमरे हियाँ से जाए में अपने घरे 3 घंटा लागत, 4 घंटा होई गया, अबहीं तक हमार बिटिया हुआँ जब नहीं पहुँची है, तो इनका ई नहीं आवत कि लाओ जे देखी जा सुनी, ओकरी जला फोन करी, आय, फोनो नहीं करत है। हम भैया फोन करन बिटिया लगे, हमरे बिटिया फोन बंद बतावत रहा है। इके मतलब हमार बिटिया का कुछ तो भवा है, और जब कुछ भवा होई, तो इनका मिर्गाहू के उल्टा टांग के बांध के आ नीचे मिर्चा सुलगाए के इनका मारब पहिले अच्छे के, तब पुलिस बुलाए के इनका पकड़वाउबे। देखियो चाहे। ए भौजी, चलो जौन हवे, इनका कहा दियो भैया का, भैया के मति मारी है, एकदम से बुद्धि भरिष्ठ भय बाटे। बताओ, एक ठो बिटिया उका यह मेर कई दारी नहीं है, हैं? बाप हुआ ये। चलो भौजी, चलो ढियारा जाए। ए भैया, जाओ तो अब फोन करो अपने उन्हन दोस्त के लगा, जो किंचा फिर से पता करो कि पहुँची हमारी बिटिया हुआँ कि नहीं पहुँची है। आ ना पहुँची तो भैया तुम जाओ किंचा ट्रेने व्रेने के ओरिया जाओ, जहाँ वो अपन स्टेशन स्टेशन के लगे जाओ, देखो जाए किंचा भैया, कहूँ ये कुछ कौनो घटना वटना तो नहीं घटित भय हवै, पता चलबे करी। जा बच्चा, जा दौड़ के देखो जाए, और हम हरियन जाए थे कहूँ अपन घर वर जंगल वंगल के वरिया अपन देखब जाए, खेत बारी के वरिया, कि कहूँ बैठी बैठी बगिया उगिया में न बैठी हो बिटिया हमार। जा भैया देखो जाए तो। अरे मोरी मैया रे मैया, अब का होई दादा, जो कहूँ कुछ कइ लेहे होइहैं बच्ची अपना का, तो ये बूढ़ा हमहू का न जिए द्याहैं। अब का करी ददई, हम कहाँ जाई, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। हाँ, नहीं तो। ठीक है भौजी, जाइत है, जस होई तस फोन कइके बतउबै हम तुमका। मारि डारत गयो हमरे बिटिया का सब जने मिल के। अरे हमारे मैया, अरे दादा हो, जो हमरे बिटिया कुछ होई जाए मिर्गाहू, तो जान लिहो तुमका उल्टा बांध के हे गाँव में बीच पेड़े में बरगदे के लटकुआए के नीचे ही 4 किलो मिर्चा सुलगउबै, वही के नीचे तुम्हरे मिर्चा सुलगाए के धुआं कई के तो तुमका डंडन से मरवउबै गाँव भरे मनइन का बलाए के, यह जाने रहो। तब तुमका एहसास होई दर्द के मार के। यह बताए दीत है, का हमार बिटिया तुम्हार पंचन का लई ल्यात रही हवे आए? हम 2 घंटा बाद आइ गए रहिन हवे, तहलिक त रहे देते ओका सुकून से। हम आइ गए रहिन आपन, हमार जौन मन कहत तौन करित, ज्यादा करते तो हम आपन बिटिया अलगे लइके रहि लेत, लेकिन यह मेर तुमका नहीं करे के रहा हवे। तो का गलत करेन मोटका हम आए? उसे यह तो कहेन कि बच्चा हमार घर बिगाड़त हो, अपने घरे चली जाओ, अपन शांति से जाओ, रहो जाए के कौन मतलब, बिना मतलब का जौन है हियाँ घर काहे बिगाड़े में हमार लागी है, हैं? अब मोटका तुमहू बिना बताए का जनी कहाँ चली गए रही है, तो अपन बिटिया तुम्हार चली गई, कही ठीक है हम जाइत है अपन, अब ना उबे जौन हवे हम अपन जाइत है, हमका का पता रहा है कि वह जौन है घरे न जइहैं, और ऐसन होइ नहीं सकत, ठीक है। लागे फोन करो दामाद बाबू लगे, पूछो यही लागे फोन कई के कि पहुँची हमारी बिटिया कि नहीं पहुँची है। ना पहुँची होए ना, आ जो कुछ होई जाए तो तुमहू का, आ उनहू हैजा काटू भगवती गाड़ू का, जो जेल का हवा ना खवाएं तो कहो, हमारा नाम मोटका देवी नहीं है, तब यह बताए दीत है। हाँ, नहीं तो। हे भगवान, हमरे बिटिया का टीके सूखे राखे दादा। हम जाने होइत त अपने बिटिया का हम अपने साथे लिहे गए होइत। नहीं छोटका उनक लगे कहि देत, कहि देत भैया, हत्ती देर देखे रहब हम आइत है। अरे हमारी ददई, का जनी कहाँ हमारी बिटिया चली गए, कहाँ ढूंढी अपने बिटिया का। इतना तकलीफ 1.5-2 साल से झेलती रही हमारी बिटिया। अब आज हमरे लगे आए तो कई पंचे रहे नहीं दीहिन।